ठीक है, 10 रुपया। तू ऐसे है, ये यहाँ You are under arrest. अरे साहब, उसी कहाँ अंडर अरेस्ट करता है? धारिन लगा ली, धारिन लगावत बीतत है, कतो हमला नहीं होइ पावत है। सरदार। का भवा सरदार का बोलत है? ये पांडवे और कोनो काम ना आता का? कौन काम है? घूमत तू आ कि काम तू देख के आवा। यार, भूख लाग गया यार सरदार, कुछ करा है यार। गांड तो हमरो जरत है, का करी? अपन जरवत आ, साथे साथे हमरो गांड जरवत आ तू। अच्छा। आरी बगल घूमत तू आ, कतो देखा अच्छा घर और तो लूटा पाटा जाए। तू खाली पांटते रहबे, हम देखी हैं। और का हम जाई देखे? चला कि देख के आए, बहुत बड़वार मनई है। अरे हीरा जवाहरात मिल जाई। अरे ना। बहुत पैसा है यार, का टेंशन लेता है मैं ना। अच्छा। बहुत है ओकरे, गाड़ी चार चार ठी है यार, दो दो ठी नौकर हैं ओकरे। गड़िया लूटे के विचार तो ना आया है? गड़िया का करबे लूट के यार, पकड़ लेंगे, मार देंगे तो। सोना वोना बहुत रखा है ओकरे। चला फिर वहीं चला जाए, का करी हम के? पता करे, चली। ठीक है, देखे ना फंसवा दे। ना आए। हाँ। फंसबे दोनों जने फंसा जाए, दोनों जने लतिया हो जाए, का करे क्या? चला फिर, काहे देरी करता है? आवा। चला निकला, धार ओर तो लगाइन ले यही हम। आवा ना लगा दी राजा, आवा ना लगा दी ढोढ़िया में कजरवा हो, नहीं लागी नजरवा हो। ए नौकर, किधर गया बे? हाँ मालिक। गाना बहुत अच्छा गाते हो। मालिक, वो तो है, बचपन की आदत ही है। मेरा पैर दर्द कर रहा है, आओ दबाओ। रुको, रुको, तुरंत। मालिक, भूख लागत है, कुछ मंगाए देते हैं, खाए ले बाजार। पागल हो क्या? इतने बड़े आदमी हो, चाहे जो खाओ। तो आप कुछ मंगाए दें। क्या खाओगे? अरे मंगा दे सेब ओब। चलो ठीक है, थोड़ा वेट करो, 10 मिनट, मंगा रहे हैं। ए, हट। मालिक, तोरे फुफ्फा जी आए हैं। फुफ्फा आए हैं, पागल हो का? उनको बैठाओ, पानी वानी पिलाओ। फुफ्फा दिखा दे रे। मालिक। फुफ्फा ले गया हम तोरे, डाल दे। मालिक, बंदूक वंदूक ले आए, देखा तो इन तो। माल निकाल, माल। माल कहाँ मालिक? चल निकाल, जोड़ ले पैसा कौड़ी। एक ये है। अरे चाकू वाकू मालिक ले आए, देखा। भैया छोड़ दे, हमका के है बात। अरे छोड़ देंगे, चाबी निकाल, घर की चाबी निकाल। क्या करोगे चाबी? अरे मालिक दे दे, एक बंदूक ये देखा था, ये चाकू वाकू सब ले यहाँ। दे दे चाबी, चाबी। चाबी उबी ले ले, लेकिन भाई कुछ करे जिन। कुछ करे ना भाई। चाबी पकड़ो, यहाँ से हिलना नहीं है। लूट लो, लूट लो, हम भी आ रहे हैं साले, अकेले लूटोगे? मालिक, एक मेरे मन में एक विचार आ, बताई कहा? बताओ, जल्दी बताओ। कहता सिपाही बोला कि इनके गंड़िया फरवा दी दोनों जने। इतना बढ़िया विचार तू अबहीं बतावत हा, अबे तक तो लूट लेंगे। तो कैसे एक काम करा, हाँ। जल्दी से फोन लगावा, ले मोबाइल जो ना, 100 नंबर बुलावा आप तुरंत। ले तुहिन बात करा, हम तो जानता मामूली नौकर ही। फोनवा लगाया है? हाँ, हाँ। हेलो, हाँ सर, जी सर, हमारे घर में जो है डाकुओं ने हमला कर दिया है, हमारा जो है धन सब लूट रहे हैं। अरे साहब जल्दी आवा, नहीं तो इतना बड़ा बड़ा चाकू ले यहाँ। जल्दी आइए आप, लोकेशन हम डाल दे रहे हैं। आवत हाँ साहेब। हाँ। मालिक कैसे होए अब? कैसे का होए अब, सब सारे लूट लेंगे। अरे मालिक फिर से आवत हाँ, देखा। देखा था आज झोला झोली लेके आए हैं। देखा मालिक, देखा पहले, देखा। सब लूट लेंगे आज, बस मारा जिन भाई। नहीं मारेंगे नहीं, यहाँ से हिलना नहीं है बस, जब तक हम जाए ना। का का लूटे सरदार? अरे हम टमाटर समाटर पाए ही। बा? और का कुछ मिलबे नहीं भा अलमारिया में। पाए हम तो पैसा। कितना पाया? 60 रुपये। 60 है? 10 नोट वहीं पड़े रहे, हम भुला गए, ओकर लौबे नहीं। भुला गए, मान ले। अरे भाई, हमारा पैसा दे दे। ए, अब बैठ। बेटा कहा, तोहार तिजोरिये ना ले। चूतिया हो का तुम? का हो सके? साले गोबर भरा बा, 10 रुपये कीमत कितना होत जानत है? रुका, ई राम आवत है लेके। जा लेके आओ हमें। अब पीछे घूम, बैठा रह सीधा। देखिया? बा 10 रुपये। तो ऐसे है ये यार। जुगाड़ अंडर अरेस्ट। अरे साहब, ओसी कहाँ अंडर अरेस्ट करता है? बता दो, बंदूकिया तरफ दी ओसी। 10 रुपये के चक्कर में करिए ना। है तो। हाँ, चला कह देते हैं। मोगरे सिंह के एरिया में चोरी। लइ जा, हाँ, इनका सबका लइ जा। चला, चला, तोका थाने में बताओ। अरे चल भैया, को चल तू। मोगरे सिंह के एरिया में चोरी। देखे ना आई ना। अब आई तो सुकून मिला, जान ल्या। इतना देर से।